दई। ऐसे तरे का नीचे का मूड़ी करे, अच्छे से मूड़ धोए दई, हाँ, शैम्पू लगाए लगाए के। बड़की जिज्जी वैसे पछर जात हो रहे, ऐसे ही बासन हमहू धोए लई बैठी के। धोए लियो, फिर चली अपन जौन है कि घास पतेरी मशीन में कटवाए लीन जाए। अब हमहू कहिया लरिकवन का नहवावे, बासन धोए लई तो फिर नहवाई। तो बोलाए नहीं देतू, दूनन का हमहिन नहवाए दई था। अबे हम नहवाए देबे बड़कई जिज्जी, इनका दूनन का नहवा, फिर हम नहवाए था। सुनो ननदी के भैया, ननदी ना बोलैबे। सुनो ननदी के भैया, ननदी ना बोलैबे। तुमही तो राजा मोरे जइहा बजरिया, तुमही तो राजा मोरे जइहा बजरिया, तुमही तो राजा मोरे जइहा बजरिया, तुमही सोंठी गुर लइहो, ननदी ना बोलउबे। तुमही सोंठी गुर लइहो, ननदी ना बोलइबे। तुमही तो राजा मोरे कुटिहा पिसिहा, तुमही तो राजा मोरे कुटिहा पिसिहा, तुमही तो राजा मोरे कुटिहा पिसिहो, तुमही हरीरा बनइहो, ननदी ना बोलइबे। तुमही हरीरा बनइहो, ननदी ना बोलइबे। सुनो ननदी के भैया, ननदी ना बोलइबे। ए भौजी, चला खाना परसी दिया, चला खाए लेई। ए बच्ची, खाए लिया जा निखार के, द्याखा हम नहाई तो तुम्हार छोटकी भौजी बासन मंजती, दोनों जनन के हाथ खाली नहीं ना। तो हम का करी, नहीं हाथ खाली है तो हाथ खाली करके दिया, चला निखार के। दुई दी भौजान के रहते भाई हम खाना निखार के खाई। अरे तो का भा बच्ची, निकाल के खाए लिया है तो बनाए चुनाए के धई दीना हम, जौन है बड़की जिज्जी दुई जनी मिलके तुम निकाल के खाए लिया है, इतना तो करिन सकतू कम से कम घर मा। ए भौजी, ये सब जिम्मेदारी तोहार पंचन का बनाए खवावे के, निखारे के, पैठारे के, परसी के खवावे के। हमारी ना, ठीक है? दुई दुई जनी यहाँ, दुई दुई जनी हमार भौजी आई हो, हम नंद आई अकेली घर की, तौन हम काम करबै? एक गिलास पानी ना उठौबै, तुम खाना निखारे के परसे के बात करतू है, ना निकारे बस ऐसे बताए दियो, अम्मा का बोलाई लाई जाए फिर हम। आई बच्ची निकार ले तू, अब नहाए दे, अच्छा तो फिर दई था। हमका ही लग्गन चाही खाना, नहाए देती तो दई थी। अब बता भला इनका हम नहाए लड़कवन का बनाई कि नहाए लिए थी, ई हमका खाना दिए चले परसी के, हमरे भूख लागी, अब इनका हम बनाई। अब नंद आई तो का हुआ, इतना काम नहीं कर सकती कि बनाए चुनाए के हम पंचे धर दी ना तो परसी का खाए नहीं सकती। हमारी पंचन की भौजाई रही नैहरे मैया तो सब काम धंधा करवाई तरन भौजाइन के साथे। तो ये भौजी तुम का चाहते हो कि तोहरे साथे हम काम करवाई? काम करवावे खातिर तुमका दुई जन का बेह धर के हमार महतारी लाई है? ए बच्ची नंदरानी, कहीं हम पंचे काम करे तुमका कही थे? कहीं हम पंचे कहते नहीं, दुई जनी देवरानी जेठानी मिलके हम पंचे खुदे करी लई थे। मुदा कबो कबो ऐसा होई जात कि जैसे हाथ फंसे हैं तो का हुआ करी नहीं सकतू। ये इतना छोटी नहीं ना, आई कॉलेज में पढ़ी रही, अब बड़ी होई गई, बियाहे धरे लाग की हो, आई साले भर के अंदर अंदर मिल जाए तो तुमका जौन है दुल्हा ढूंढी दीन जाए, बियाह कर दीन जाए। आई ये इतना हियाँ करियो तो कल का ससुरे में हियाँ काव करी हो? उका तुमका टेंशन लिए के भौजी जरूरत नहीं, ठीक है? हे बच्ची, टेंशन ना लियो, जे ज्यादा उड़त ना वही का आगे पता ही चल जात। महू कबो कहू के भौजाइन बनी हो, ठीक है? बियाहे के बाद तुम्हारी नंद होई कहूँ ना कहूँ। खाना नहीं दे रही दुई जनी, कानून के ऊपर कानून के ऊपर कानून के ऊपर कानून करत जाए रही। जाई तो अम्मा से बताई थे जाए। देख लिहा बड़की जिज्जी। हे बच्ची, लड़िकवन का नहउबे बाद में, हम जाई जाए खाना दिए, नहीं त बहिन सासू अम्मा कहिहैं बता दो दी जन के रहत भाई हमारी बिटिया काम करे। इमा कौन काम करे? सबेरे उठ के हम पंचे चौका बासन कर रहे नहीं, आई खाना पीना बनाए रहे नहीं, हरहन का चारो पानी कर रहे, तो का खाली खाना निखार के नहीं खाए सकती हैं? हैं? इतना तो करिन सकती बड़की जिज्जी। चला कौनो बात नहीं, का करे, हमका पंचन कहिया भुगती हैं, जाए अपने ससुरे मैया ना करी हैं तो जाए जाए हम निखार के दिहे दई था। तो वही नहीं बताए अम्मा, हैं? वही दुई दुई जन के रहते भाई, अब हम खाना निखार के लाई तो खाई। अरे नंद आइनी घर की बिटिया रानी आइन अकेली है ना, हैं? खाना पीना बनाए नहीं है तो हमका निखार के दिए मा फतियाए रही। कौनो बात नहीं बिटिया, निखार के खाई ले, दोनों अटकी परी, एक लड़िकवन का नहाए रही, दूसरी जौन है बासन भड़वा मांजी रही। अरे इतनी कल लीन करत हूँ, आए तोहूँ तो खरुहा से काम करा नहीं चाहत ही, काल का ससुरे जइहे तो तोहूँ कहिया खाली कर लीन करू, भौजाई आई तोहरी वहू बिचारी दिन भर कामे धंधम लागी रहती हैं, निखार के तोहिका खान का तो है, तो इससे कौन वही खाना बनवाती हैं? अरे दादा रे, अम्मा का दियाखा मने दूना पतवाहन का बहुत परी। अब बताओ भला बिटियन के दुख दर्द तुमका जाने नहीं परत है, हैं? पतवाहन का दुख दर्द जाने चली हैं। ऐसी कौनो बात नहीं, वहू कहू के घर की बिटिये आही, काम धंधा में लागी रहती, आठ आठ ठई भैंसी हरहा अपने घर मा है, आए दू जनिन के हिसाब से काम बहुत है, तोहूँ कुछ खरुहस काम कराई लियावा करू। हम काहे का कराई, हम ना कराउब, भैया कहिन कि कौनो काम करे के जरूरत नहीं ना, अपन जौन है दू जनी भौजाई है, हमार बहिन खाली पढ़ी लिखी। हले बच्ची खाना लाई लियो, खाए लियो, गुस्सा ना। उ का है ना सासू अम्मा, हम लड़िकवन का नवहाई तरहन, छोटकी बासन भड़वा मांजत है, ई खातिन बच्ची से कहि दीना निखार के खाए लियो, और नहीं तो हम पंचे सब काम खुदे कइ लेइत, कबो कुछ कहत ही नहीं बच्ची से। हम कुछ थोरे कही पतोहिया, घर में काम धंधा रहत, हम तो ऐसे खुदे कही तरहन कि जा निखार के खाना खाए ले, जौन है कि भौजैया काम में मटकी है, इतना तो तोय करिन सकत ही। चला, हमारे सासू अम्मा बुरा नहीं मानिन, हम तो सोची रहन सासू अम्मा गुस्साए न जाए कहूँ नंदा रानी का यहाँ बातन से। खाए ले बच्ची, अब तो खाए ले, कढ़ी और भात बनाइन, देखा तोहार भौजाई बढ़िया फुलौरी वाली कढ़ी। रोटी नहीं बनाइन, खाली कढ़ी भात बनाए दीहिन। अब कढ़ी के साथे इनका पता हमका आलू को भुजिया पसंद है, भुजिया न बनाइन। का करी बच्ची, सबेरे सबेरे अब चार चार भैंसिन का दूध काढ़े के रहा, आज जौन है टाइमे नहीं मिला, जल्दी जल्दी आ कढ़ी आ भात बनाई दीन गवा, आटा तो अउबे नहीं बा, चक्किन पर से पिसना धरा परा, तो रोटी बनउबे कैसा करी हम पंचे? भुजिया आलू का बनउबे नहीं बा, छोटका बनाई नहीं हाली हाली, हम जल्दी से कढ़ी बनाई दीना रहा। देख लिया अम्मा, आधा अधूरा काम होत है। जब भैया उनका सबका तुमका पचे पता कि बिना रोटी के हमारे पेट नहीं भरत है, तो भैया से पिसना मंगाई नहीं सकत रहियो। अच्छा खाए ले बिटिया, ई भी नहीं बोला जाता, भौजैया आई बहुत बेचारी दिन भर लागी लपटियानी रहती हैं। ए अम्मा, तुम तो जब देखा जब भौजैवन के कइती करतू है, आई बिटिया से तो तुमसे जैसे कौनो मतलब ही नहीं, बिटियन के मोह पीरा है ये नहीं तुम्हारे अंदर। ऐसी कौनो बात नहीं, तो चुपचाप खाना खाए ले, तोहूँ कुछ बहुत धंधा फंदा करवाए ली कर, दिन भर लागी लपटियानी रहती दोनों पतोह है, काम थोरे कम ई घर में, हैं? अरे खेती पाती में काम इनका करे के परत है, हैं? आठ आठ हरहा, सब भैंसी गैया सब मिलाए के हैं, घर के काम है, दू इनके लड़िका है, दू इनके छोटका का लड़िका है, काम धंधा कम थोड़ा रहे। तुम तो एक गिलास खरुहस नहीं छुआ चाहतू कि ला एक गिलास उठा के पानी पी लई। अब खाना लाए खड़ी खड़ी मुँह न देखा भौजी, पानी लेके आ। पानी लेके ना पी पाई हैं। लाई तो बच्ची अच्छा पानी। ए अम्मा, हम कही ज्यादा खोपड़ी में ना चढ़ा अपनी दूना पतोहियन का, नहीं बादे में पछताई हैं। ए बिटिया, हम ना पछताबै, जौनी तना तोय करत है ना नैहर में, पछताए वाली तो ससुरे में है। हाँ, भूलू मत, तोहू कहू का भौजाई बनी है। हम अपनी पतवाहन के कही तो नहीं करी थे, ठीक है, लेकिन जौन सच्चाई है, सच्चाई का आईना तोहे का दिखाई था हम। जब जही होई हम संभाल लिया, हम कहू से यहाँ शिकायत करे ना उबई अम्मा, ठीक है? हले बच्ची पानी पी लियो। और कुछ चाहिए कि हम नहाई जाए लड़िकन का? नहाई दियो, जही लिए के होई तही घोराई दिया भाई, खाई दिया हमका। हे भगवान, जल्दी जल्दी नहाई दई जाए अबे, जौना मशीनी में यहाँ सब बरसीन घास कतरे के परी। खाई ले हाली हाली, खाए के जाए रहन हम किताबें पढ़े, हमारे काल से पेपर है। हाँ तो बिटिया खाए लियो, खाए के पढ़ो लिखो तो। हाँ, जब कौनो काम धंधा नहीं घर का करावे करे के, पढ़ाई लिखाई तो करे के तुमका, पढ़ो लिखो। कबा कबा बड़की जिज्जी हमरे बहुत क्रोध लागत, का करी अब बताओ भला, कौनी कामे मटकी रहा तो नंदा रानी एतनी वहाँ है कि खाना अपने हाथे निखार के नहीं खाए सकती। का करे कहिया बच्ची हमार, पंचन का जौन समझावे फरज है समझाए दीन जात, काल का भुगती है जाए अपने ससुरे मइहाँ। ए, एतनो नहीं करा जात, हम पंचे अपने नैहरे जाइत है, तौन पूरा काम धंधा सब करवाइत अपने भौजाईवन के साथी। आजकल की बिटिया तो यह समझती है कि बस भौजाई लायन समझे नौकरानी लायन है, नंदाहिन तो बढ़िया आराम से बैठ के खाब और एक काम न छूबई। हमहू पंचे अपने नैहरे जाइत तौन काम धंधा कराइत है। काटी ले जल्दी जल्दी हरियरी तो फिर अब चूल्हा बारे टाइम होई जाई नहीं तो। का बनी बड़की जिज्जी आज संझा का? का बनाई लीन जाए, सुबेरे कढ़ी चावल बनावा गवा है। ए, इतनी समय सब्जी रोटी बनाई लीन जाए, आटा वाटा आई जाई तो पिसना तो, आ नहीं तो फिर भात सब्जी बन जाई। ए भौजी, बिना रोटी के हमार पेट नहीं भरत, पिसना लइके आवत जा चक्की पर से दुई जनी। आ इतनी संझा जूनी जौन है, हमका सब्जी रोटी खाई का है। आई गई बच्ची, तो तुमहिन लया जब सतवारी बैठी, हम पंचे काम धंधा में लागी हैं, तब अपन स्कूटी चलाइन ले, तू अपन स्कूटी लइके पिसना धरी के लाई नहीं सकत तू, हैं? अब दू दी जन के रहते भाई हम लाई, का जनी कौन गया कर तू, दुई जनी केतना काम धंधा होई जात दिन भरी, का जनी कौन गया करा कर तू है, इतना काम तो हम मिनटा में करके बहाए दई। अच्छा तो एक दिन तई हम पंचे छुट्टी ले लेई, तुम करके देखाओ तो भला, देखी तो कसक कर तू काम धंधा। ए बच्ची, ले आओ जाए पिसना, तुम्हारे पास स्कूटी है, तुम स्कूटी चलाई ले, तो वहीं धरी के ले आओ जाए बैठ के। आ हम पंचे जाबे तो मूड़न पर पिसना लावे का पारी चक्की पर से, हम पंचे कौन स्कूटी चलाए पाए थे। ते भौजी, मूड़न पर धरी के ला, हम अपन स्कूटी काहे का दई, हम अपन स्कूटी पे पेट्रोल तेल थोड़े खर्चा करब। कॉलेज जाइत अपन स्कूटी से तौन पेट्रोल तेल खर्चा करके हम जौन है कि जाबे जौन है पिसना लावे। तब का भा कॉलेज जातू तो पेट्रोल तेल का पैसा हमार पंचन के मनसवे तो भरत है, कि वो दूसर दियात है? पिसना लाई नहीं सकत, तू बैठी सत्तावारी का जनी कौन गया करती। हमार पेपर है, ठीक है, हम पढ़ाई कर रहे हैं, हम बतावे अन्ना कि संझा का हमका रोटी चाहिए, मने चाहिए। मने बता, दुई दी जनी है, पिसना नहीं लाई सकती है, पिसना लावे नंदा जाए। चलो बच्ची, हमहिन पंचे ले अउबे, काहे कौनो काम करब। बड़की जिज्जी, यही खातिर पितकोप लागत है। बैठी हैं, आय पढ़ाई लिखाई इतनी देर से सुबेरन से पढ़िन रही हैं, अब बार बार थ्वारे को पढ़त है, आय मोबाइल लिहे चलौती होइहैं, रील देखती, स्क्रॉल करती होइहैं, मगर पिसन न लइहैं कि अपनी स्कूटी चली जाए। अब हमका पचे चलावे आवत है, पचे चली जाई। अब बता मूड़े धर के चली, पिसन लावे चली। चला लावे परबे करी, अब घर के मनसवा सब ड्यूटी पर हैं, जब तक पिसन न लउबे, जब तक जौन है कि रोटी न बनी है। अब इनका रोटी खाए के रोटी चाही, मने चाही कहि के तो गई हैं। चलो बच्ची, हाली हाली काटि लीन जा हरियरी, फिर जौन है कि चली दुइ जनी एक एक बोरिया ले आई, चला उठा दुइ बोरिया पिसना तो है अपने घर का। ए मम्मी, हमका कल्लू भैया मारिन। काहे का मारिन कल्लू बिट्टी? ए मम्मी, हमका नहीं खेलावत रहे, हम खेल बिगाड़ित रहे तो हमका मारिन। चला अच्छा, कौनो बात नहीं बच्ची, रोआओ ना। जा हुआँ दादी बैठी, बुआ बैठी, उनसे बताइ दियो जाए, वे समझौता कराइ दिया है। वही कहीं नहीं, अपनी मम्मी से बताओ जाए। वही काहे का समझौता कराई है बड़की जिज्जी? उ तो सब जिम्मेदारी हमार पंचन का, वे नंद आई, घर की बिटिया आई भाई, वे काहे रानी महारानी बन के बैठी है, वे काहे कही है लड़िकन का समझौता कराई है। जाई जाए अपनी सहेली से मिले स्कूटी लइके, पूछब तुम पेपर का तैयारी कर लिहा कि नहीं कर लिहा। देखे बड़की जिज्जी, अब नहीं इनके स्कूटी का पेट्रोल खर्चा होत है। ए बच्ची, जतुआ है तो वैसे पिसना लाए, का करे का जाई हम पंचे फिरी। ए भौजी, पिसना इसना हमरे माथे ना रहा, बताए दई हम जाई जाए अपनी सहेली से मिले। अब नहीं बच्ची, तोहरे स्कूटी के पेट्रोल खतम होत है, आय? अब अहिना तो जाए रही, वही रत्तवा के जाए रही, चक्की गली में है, उठाए लउ तू पिसना, हम पंचे हर्जा करी के जाए रहे न है। ए भौजी, ज्यादा हमार दिमाग ना खराब करो, बताए दई थे, हमका जाए दियो जहाँ जाए के है। हमार पेट्रोल खर्चा हुआ चाहे ना खर्चा हुआ, हम अपनी सहेली से मिले जाई तो बहुत इमरजेंसी काम है। काल से हमार पेपर है, और जब ना तैयारी करे दुई जन का साथे, फालतू बकवास कर रही। इनके पंचन के रहते भाई अब हम पिसना लइके आई, वैसी शर्म नहीं आवत है। ए, बिटिया बहिनी आइन पिसना लइके अउबई। चलो बड़की जिज्जी, ई ना सुनी है, चलो लइके तवा इनका पारी, चलो। देख लिहे बड़कई जिज्जी, वही रास्ता के आई है, ई नहीं कि यही स्कूटी में धर के लइके चली आवे। अब बताओ हम पंचे जाई अलग से स्पेशल पिसना लिए लड़कवन का छाड़ के वहाँ। आ सासू अम्मा पता नहीं बुढ़ंचा कहाँ का चली गई कहि के दुआरे। चलो चलो तो परबई करी, अन्ना रोटी बनावा जाई तो संझा कहीं तांडव मचाए दिया है। लड़कवन का बैठाए आवागा, चुप्पे बैठ ख्याला करी है चारी। आज आवे कल्लू के पप्पा तो कहि दे कि अपनी बहिनी के थोड़ा समझाए दियो, इमरजेंसी में है, कहियो कहियो काम धंधा तो करवाइन लीन करें, ना काम धंधा करवाएं, लड़का नहीं बच्चे कहीं संभारे रहे हमरे पंचन का, कहूँ जाई ताई तो बताओ अकेले छाड़ के जाए पर रहा, सासुओ अम्मा गए बहे, नंदो रानी गए बहे। चलो का करे, कहीं लड़ाई दंगा ना करी, प्यार प्रेम से समझावें अपने बहिनी के तो समझाए दिए, नहीं तो कोनो बात ही नहीं है। का उनका पंचन का आँखिन से नहीं देखात कि हम पंचे दिन भर काम धंधा, रातों दिन, रातों दिन छुट्टी नहीं पाई थे, लाओ बहिनी वस कई दिन करी कि थोड़ा बहुत कई लीन करे, करवाई लीन करे। हाँ, नहीं तो ई बीत के नंद हम गजबई देखे न, हमहू पंचे एक नैहरे में जाई तो उन सब काम धंधा करी थे। चलो चली राजा नैहर में लाल होएंगे। ले भौजी आटा सानी के। हाँ लाया नंदरानी, अरे गौनई गाओ, कौन गौनई गाओ तू रे, बड़ी अच्छी लागत रही। चलो चली राजा नैहर में लाल होएंगे, चलो चली राजा नैहर में लाल होएंगे। हियाँ लाल होइहैं सासू नेग मांगिहैं, हियाँ लाल होइहैं सासू जी नेग मांगिहैं। चलो चली राजा अम्मा को नेग देंगे, चलो चली राजा अम्मा को नेग देंगे। चलो चली राजा नैहर में लाल होएंगे, चलो चली राजा नैहर में लाल होएंगे। हियाँ लाल होइहैं जेठानी नेग मांगिहैं, हियाँ लाल होइहैं जेठानी नेग मांगिहैं। चलो चली राजा भाभी को नेग देंगे, चलो चली राजा भाभी को नेग देंगे। चलो चली राजा नैहर में लाल होएंगे, चलो चली राजा नैहर में लाल होएंगे। और बता बच्ची रोली, तुम कैसे हमरे घरे चली आई आजू? ए मीना, हम कहा ला कल से पेपर है, तुमसे मुलाकात ही कई आई जाए, पूछ ही आई जाए कि पेपर के तैयारी करेव कि नहीं करेव। मुला ई का देखी थी, यहाँ तो तुम्हार भौजाई तुमसे खाना बनवावे में जुटी हैं। ए बच्ची, हम बनवाई तो नहीं, हमार नंदरानी अपने आप ही जुटी जाती। हम तो मिनहा करित कि अपने पेपर के तैयारी करब, पढ़ाई लिखाई करब। देखे मीना, तोहार भौजाई कैसे झूठी बोलती हैं अपने बात रखे खातिर। नहीं बच्ची रोली, हमार भाभी झूठ नहीं बोलती, एकदम सही बात कहती हैं। उ का है ना, हमहिन खाना पीना बनावे लागित है, इनके हेल्प करवावे लागित, हमका अच्छा लागत है। अब भौजी अकेले पूरा काम धंधा संभरती घर का, अब भैंसी हरहा चौवा राखे, खेती पाती संभरती, सारा काम संभरती, तो हमका अच्छा नहीं लागत है। हम धीरे धीरे भौजी के साथे अपन काम करवावा करी, तो अच्छा लागत, इनके हेल्प हो ही जात है। आखिर काल का ससुरे जाबे, तो हमार भौजी कम से कम पाछे से तारीफ तो करिहैं कि हमार नंद रहती रही तो तनी हेल्प करवौती रही, हैं? हमरे विदाई में कम से कम रोइहैं तो हमका पकड़ के, नहीं तो जब कुछ करवौबे न करब, कौनो हेल्प करवौबे न करब तो काहे का मया दया रहि जाई? आजकल भाई जेके जत्तिन हेल्प कइ दियो वह मनई इंसान याद करत जेके साथे भलाई करो। ए रोली, तोहरे दुइ दुइ ठाई भाभी हैं, का तुम अपने भाभी के साथे कौनो काम धंधा हेल्प ना करवौतू होई हो? नाही भाई, हम तो कौनो काम धंधा नहीं करवाइत है। अब कहती हैं तो मिनहा कर देइत है। हम सोचित हम काहे करवाई, वो घर के अकेली आहिन, अकेली बिटिया आहिन, हाँ, नंद आहिन, दुइ दुइ ठाई भौजाई हमरे आगे है, तो हम काहे का काम करी? हमार भैया और मिनहा कर कि काम धंधा करे कौनो जरूरत नहीं, पढ़ाई करो, ओनली पढ़ाई। हाँ, दुइ दुइ ठाई भौजाई हैं काम करे खातिर। ए रोली, बुरा न माने, लेकिन ई ठाई पे तोहार भैया गलत है, तुम्हारी सोच गलत है। का तोहार अम्मा नहीं समझौती कि काम धंधा करो, हेल्प करवाओ? अम्मा तो समझौती, अम्मा तो कहती कि काम धंधा करवावा करो भौजाइन के साथे, काल का ससुरे जइहे तो तुमहू का करे के पड़ी, तुमहू कहू का भौजाई बनी हो। लेकिन हम नहीं करी थे कौनो काम धंधा अपने टेक के मारे, और ना तो हमार भैया करे दिए। लेकिन बच्ची देखो, चाहे जितना भौजाई हैं, ठीक है, दुइ दुइ ठाई हैं, लेकिन उन्हन के पास काम धंधा रहत है। अगर मान लिया थोड़ा बहुत हेल्प करवाइन दिया तो उन्हन का सहयोग होइ जाई और उन्हन का अच्छा लागी। भौजाइन कहिया भौजाई ना समझ के एक सहेलिन के तरह समझो, उनके साथे रहो हिल मिल के, और हिल मिल के काम धंधा कराओ तो घर कितना अच्छा लागत होई। और ऐसे काम धंधा कौनो ना करवाई हो तो का सोचती होइहैं तुम्हारी भौजाई? बुरा न माने रोली बच्ची, लेकिन काल का ससुराल जइहो तो का हुआँ ना करिहो काम धंधा? हमार भौजाई एकदम टाको टाक बात कहिन रोली, इका ध्यान में रखो, आज हियाँ नहीं करतू, काल का ससुरे में हियाँ तो पूरा काम करे के परी। आई हुआँ परारे घर में करिहो जाए, सबका बनइहो खवाइहो, हियाँ अपनेन का नहीं बनाए खवाए सकतू, अपनेन का नहीं कौनो हेल्प कर सकतू, जौन की तुम्हारी खातिन सब जौन है इतना पैसा लगाए रहे पढ़ाई लिखाई में, तुम्हें शादी ब्याह में लगई हैं और कितना मान सम्मान होई रहा, लेकिन थोड़ा बहुत हेल्प करइहो तो का अच्छा ना लागी तोहरी भौजाइन कहिया? और एक बार आत्मा से पूछो तुम्हारे अपने आप का, का तुमका अच्छा लागत होई, का तुम्हार भौजाई तुमसे खुश रहती होइहैं? हे मीना, सही कहे, जौन तोहार भौजाई में तुम्मा खुशी हम देख रहेन, आपस में प्रेम भाव देख रहेन, पटी रहा, उ तो हमार भौजाई हम्मा पटतई नहीं ना। हम उनसे खफा खफा रही तो वही हमसे खफा खफा रहती, एक दूसरे से कहू खुश रहतई नहीं ना। अब काल्हि नहीं आए हमार भौजी कहिन खाना, हम कहा खाना निखार दियो, खाए लेई तो कहिन अपने हाथे निखार लिया, वही दुई जनी अपने अपने काम में बिजी रही तो वही में हम गुस्साए गएन कि निखार के तो दियावे भई है, लेकिन यह गुस्सा ही गुस्सावा चला करत हमें नंद भौजाई में। लेकिन तोहार दुई जनन का नंद भौजाई का आपसी प्रेम देख के हमका आज बहुत अच्छा लागा। अपने आप का कुछ गलती का एहसास हुआ कि शायद हम गलत करे नहीं। अगर राजी खुशी से भौजाइन के साथे हाथ बटाई, मिलके रही तो शायद और नंद भौजाई का रिश्ता मजबूत हुए, अच्छा लागे। जैसे तोहार दुई जन के प्रेम बना, वही तना शायद हमार बन जाए हमरे भौजाई के साथे। हम तो भौजाई आई गई जब से बियाह धर के उनका नौकरानी समझे लागे न। भौजाई कहिया भौजाई है समझबे नहीं भैन। चलो रोली, आज तो हमार भौजाई का हमका देख के समझ गई कि रिश्ता भौजाई नंद कहीं भी का हुए चाहिए, हिल मिल के सहेलिन के तरह रहे के चाहिए। चलो अच्छा, और पेपर के तैयारी तोहार होई गई? हमार तो होई गई भाई पेपर के तैयारी, तुम्हार होई गई कि नहीं? हाँ हाँ, संझा सुबेरे दुपहरी टाइम निकाल के पढ़तो हन, कामो धंधा करवाइत। अब का वही किताबन में थोड़े घुसी रहबे, हैं? पढ़ाई जरूरी, लेकिन पढ़ाई के साथ साथ कामो तो जरूरी है। बल्कि हमें भौजी कबो हमका काम का नहीं अढ़ौती, न तो कबो हमार अम्मा कहें, हम अपने आप ही करी थे। और रोली तुमहू करा करो तो ज्यादा अच्छा लागी तुमका अपने भौजाई के साथे रहन। आज से तुम प्रण बांधो, करके देखो, फिर जिए के मजे कुछ दूसर होई जाई भौजाइन के साथे। ए मीना, तुम सही कहा, तो हम अब्बे ही लग गन जाए रहन घरे, जौन है कि आज से हम काम का हेल्प करवो शुरू करबे, फिर देखी का बदलाव, का चेंजेस आवत हमें जीवन में। अरे रुकी जाओ रोली, चाय तो पी लियो, बनाए दे तो फिर जाओ। नहीं नहीं, अब चाय वाय ना पीबे, अब बस फटाफट हमका भौजी के फोन करे दियो पहले। हेलो, हेलो, हाँ छुटकी भौजी। हाँ बोलो बच्ची, का बात है, काहे का फोन करियो? कहाँ पर है पहले बताओ? चक्की पर हन हम बड़की जिज्जी दुई जनी, पिसना लिए आयन है, तुम्हरे पाछन पाछे दवाई त रहन। ए भौजी, पिसना इसना छोड़त जाओ, जाओ जाओ घर का खाना की तैयारी करो जाए। हम अपनी स्कूटी पे लइके हम पिसना आए रहन, जाओ दोनों बोरिया लाद लिया बे। सही कहे बच्ची? हाँ हाँ भौजी, हम सही कही थे, जाओ घरे। चलो फिर ठीक है, हम जाए थे घरे, खाना दाना बनाए थे जाए। ए मीना, ए भाभी, दुई जनी इनका देख के हमरा हृदय परिवर्तन होइगा। आज आँखी खोल दी है दुई जनी। आज हमका ई जौन है मतलब शिक्षा दई के कि अतना पढ़ेन लिखेन, बताओ कॉलेज करे लागेन, लेकिन तमीज हमरे एक पैसा का नहीं आई कि जौन है अपने आप का खुशी रखे के लिए, अपने घर का खुशी रखे के लिए, अपने भौजाइन का खुशी रखे के लिए और जौन है हमहू को कुछ करे के चाहिए, खाली बैठे बैठे खाएन का ना चाहिए। तुम्हार दुई जनन का नंद भौजाई का आपस का रिश्ता प्रेम भाव देख के जौन है आज हमका बहुत अच्छा लाग। हियाँ नाहीं तो शायद हमका जौन है कुछ पतो न चलते, बस हम तो गुस्से न गुस्से में रहित रहन भौजाइन से। आज से हम प्रण करित है, आज से हम काम धंधा करब, साथे बराबर हिल मिल के अपन पढ़ाई लिखाई करब, फिर देखित हमें जीवन में कैसा बदलाव आवत है। बिल्कुल बिल्कुल रोली, फिर हमका बताए जस तुम्हारे जिंदगी में यहाँ अनुभव हुए तुमका। चलो अच्छा चलित है, बाय। बाय रोली बाय, फिर मिले आए जल्दी से अपनी स्कूटी से आए। हाँ उबे, बाय भाभी। बाय रोली बाय। हे भगवान, हियाँ नाई तो हमका एहसासे न होते। इन नंद भौजाइन का रिश्ता, इन दोनों का कितना अच्छा लागत, साथे मिले काम कर रही, गाए बजाए रही। हम तो आज तक का अपने भौजाइन के साथे गाउबे बजउबे नहीं बन, उनकी पार्टी में ज्वाइने नहीं करेन। दोनों जनी आपस में खुश रहती। अगर हमहू ज्वाइन कर ले उनके पार्टी तो बहुत कुछ सीखे के मिली उनसे। देखो हमार सहेली मीना कितने अच्छे अच्छे गाना सीख गई हैं। हमका तो कुछ अउते नहीं न बन, कल का ससुराल जाबे तो हमका कुछ अउते नहीं। ए बच्ची, अपनी सहेली के तुम बहुत कुछ सिखाए दिहो आज। हाँ भौजी, हमार पंचन के आपस में नंद भौजाइन के प्यार देख के हमार सहेली बदल गई आज, नहीं तो हमार सहेली बड़ी अकड़ेलू रही है। चलो भौजी, अच्छा तुम जल्दी जल्दी पोए दियो, हम सेंक लई। अब बच्ची जल्दी जल्दी छील लियो आलू, आ छील के सब्जी छौंकी दीन जाए। बच्ची लौटी हुइहैं आटा तो फिर रोटी पोआवा जाए। बड़की जिज्जी, हम सोचित अचानक इनके नंदरानी का होइगा, इतना हृदय परिवर्तन कैसे होइगा? चाहे जस भवा हुए, जौन भवा हो, ठीक है, तो कम से कम लादि के लावे के नहीं पड़ा, अपन स्कूटी पे धर के ले अइहैं पिसना। ए भौजी, पिसना ले आयन है, वही दहलीजी में यहाँ धर दीना दोनों बोरीवा। जाए जाए हम थरिया लइके, परात कहाँ है, लइके हम जाए जाए आटा सान लई, तब दी तुम पंचे सब्जी उब्जी छौंको। अरे बड़की जिज्जी, हमका तो यकीने नहीं हुआ था, नंदरानी पहिले पिसना लइके आई, अब आटा साने जाती हैं। का होई गवा अचानक? का जानी बच्ची, कौन जादू को डारी दीना। कि तो सासू अम्मा कुछ समझाइन होइहैं। का समझाइन होइहैं पतोहिया? ए सासू अम्मा, नंदरानी का अचानक का होइगा? तबियत तबियत तो ठीक है, अचानक इतना हृदय परिवर्तन कैसे होई गवा है? कहे तो काम धंधा कहे कहे नहीं करती हैं, अपन एक गिलास पानी उठा के नहीं पीती हैं। आज पिसना लइके आई, अब आटा साने गई, का होई गवा है? का जानी तो का होइगा बच्ची, तो हमहू नहीं जानी, तो वही बताई। चलो कौनो बात नहीं न, देर आए दुरुस्त आए, जौन भवा नीके तो भवा है। कम से कम अबहिने से आदत डरिहैं कुछ बहुत, थोड़ा बहुत काम धंधा करे सासू अम्मा। नंदरानी तो कम से कम ससुरे मइहाँ इनका खली ना, हम पंचे तो कबो भाई कराई तो नहीं काम धंधा कही के, अब अपने आप कर रही तो करे दियो। नहीं करे दियो, हम मिनहा थोड़े करी, हम तो शुरुए से कही थी काम धंधा करवा, हेल्प करवाओ, वो करते ही नहीं रही। लियो भौजी, हम आटा सान लाए ना, पहिले सब्जी छौंक लियो, फिर हम रोटी पोआए देत है। आज हम रोटी पोए के खवउबे तुमका पंचन का बनाए के। ए बिटिया, आज सही काम करे है सबके मन का। चलो चली राजा नैहर में लाल होएंगे, चलो चली राजा नैहर में लाल होएंगे। हियाँ लाल होइहैं सासू जी नेग मंगिहैं, हियाँ लाल होइहैं सासू जी नेग मंगिहैं। चलो चली राजा अम्मा को नेग देंगे, चलो चली राजा अम्मा को नेग देंगे। चलो चली राजा नैहर में लाल होएंगे, चलो चली राजा नैहर में लाल होएंगे। हियाँ लाल होइहैं जेठानी नेग मंगिहैं, हियाँ लाल होइहैं जेठानी नेग मंगिहैं। चलो चली राजा भाभी को नेग देंगे, चलो चली राजा भाभी को नेग देंगे। चलो चली राजा नैहर में लाल होएंगे, चलो चली राजा नैहर में लाल होएंगे। अरे वाह नंदरानी, इतना अच्छा अच्छा गौनई सोहर ई सब कहाँ सीख के आए गयू? अरे ई तो बच्ची अपनी सहेली लगे मिले गई रहे मीना बच्ची से। हाँ भौजी, मीना से मिले गए न है आज। लागत हुए से हृदय परिवर्तन भवा है इनका। चलो चाहे जौन भवा अच्छा भवा, हमार बिटिया इतनी अच्छी गौनई गाइस, सोहर गाइस, इतना अच्छे से हेल्प करवाए रही, आज हमका बहुत नीक लाग सब देख के। यही बीत नंदरानी रोज रहा हमें पंचे साथे तो हमार सहेली बन जाओ। कोशिश तो वह है भौजी कि सहेली बनी पाई, काश। काश नहीं, बनी गई बच्ची। हाँ, यही बीत रहवा करो मैं पंचे साथे, अच्छा लागे। बही बही रहतू तुम अलग मुँह बनाए रहतू, हम सब जनी अलग, तो अच्छा नहीं लागत है। पढ़ाई लिखाई जरूरी है, थोड़ा कामो धंधा जरूरी है, भौजाइन के साथे टाइमो बिताउब जरूरी है, तबहिन तो सब चीज सीख पइहो। देखो तुम्हारी मीना सहेली रहती हुई है भौजाई के साथे, तबहिन तुम्हारे लागत असर भवा है। एकदम सही पकड़े भौजी। आज मीना का भाभी का देख के हमका जौन है एकदम से जौन है याद आई तुम्हार पंचन का कि हमार नंद भाभी के रिश्ता तो इतना अच्छा हइये नहीं जितना अच्छा वही दुइ जन के तालमेल बनत है। तब्बे हम सोचेन, मन मा ठान लीन, नहीं नहीं, अब हमहू के यही तना बन के देखावे का मीने की तरह। तबहिन से हम जौन है तुरंते अपने आप का वही माहौल मा ढाल लीन है। अब कुछ हमका अच्छा लागे रहा जब से हम कुछ कुछ करे लागेन हेल्प। चलो, लागत हमारी भौजी होरी अब्बे सोए के नहीं उठी, लाओ हम बासन आसन मांजिन डारी, उठिहैं तो एक एक काम सब जनी पकड़ लिया है, जल्दी होइ जाई। काल पेपर रहा, आज हमारा गैप है, आज अपन जौन है संझा के पढ़ाई कर लिया भाई। अरे वाह बच्ची, आज बड़ी जल्दी उठी गयो। हाँ भौजी, नींद खुलि गए, उठी गए, हम कहा ला उठी जाई, अपन बासन वासन मंजवाई लई। रहै दियो ना, हम छोटका बई कर लियाबे, जाओ अपन पढ़ाई वढ़ाई करो, जे तोहार पेपर चल रहे, काहे कहीं हर्जा हुए। बताओ भला, बासन हियाँ लिए बैठी बच्ची, तब्बे तो हम सोचित गए अंगनवा मा यहाँ बासन नहीं एक्कौ, का जनी कहाँ चली गए, हम बासन मांजे के वनाई थे। आज नंदरानी जल्दी उठी गई, कहती हम कहा ला बासन ही मांजी डारी। ए बच्ची, रहै दी, तोहार पेपर सेपर चलत ही, पढ़ाई वढ़ाई करा जा, नहीं तोहार भैया होर देख लीन तो हमका पंचन का हजारन गारी दिया है। यहाँ कहिहैं दुइ दुइ ठे भौजाई हुए के बावजूद हमारी बहिनी काम करई। कहू कुछ ना कही भौजी, हम समझाए दियाबे, जा तुम बाल्टी में पानी ले आओ, बासन मांजा जाए फिर। चलो फिर जौन है कि हम बाल्टी में पानी ले आई जाए जल्दी से, चौका लगाई ली, फिर मांजा तो भी हम धोवाई थे। चलो फिर हम बटोर बहारी डारी जल्दी जल्दी, फिर चूल्हा बारा जाए। ए भौजी होरी, तुम पंचे हमसे खुश रहतू, हम तुमसे खुश रहित, हमका बड़ा अच्छा लागत है, अब फीलिंग बहुत अच्छी आवत है। देखियो आप लोग, बहिनी होरी खुशी मन से ही तना जब काम करई है तो अच्छा ही लागी, और नहीं तो अलगे अलग, भौजाई अलग, नंदई अलग। अब भौजाई नंद मइहाँ अच्छा तालमेल बैठावे के हुए तो यही बीती एक दूसरे के हेल्प करउ अच्छा लागत है, और नहीं तो फिर ई जौन है कि वह जोर जबरदस्ती वाला रिश्ता रहत भौजाई नंद का। अगर साथे साथे ई बीती अपन एक दूसरे के हेल्प करवाओ, मदद करवाओ, साथे साथे सब काम करो, तो अच्छो लागत है तालमेल और नंद भौजाई के रिश्ता और मजबूत होत है। यही बीत करे चाहिए हमारी समझदारी से तो भाई। और जौनी नंदे काम धंधा नहीं करौती भौजाइन से, उनसे पटते नहीं कबो। वो तो हम देखेन बहुत, जौन है ऐसी घरन मइहाँ, परिवार मइहाँ, और जौनी नंदे एक दूसरे भौजाई के साथे हेल्प करौती, उनसे बहुत अच्छा रिश्ता मजबूत बना रहत है, और बहुत पटत है। तो भाई काम धंधा देखो नैहरे में करवावे के चाहिए, ससुराल में तो करे के हइये शादी के बाद, तो शादी के पहिले काहे ना करे अपने घर वालन के साथे? इतना तालमेल बैठे हो, सखी सहेलरिन के तरह अपन भौजाई रहिहैं, नंद भौजाई मिलके। मोटिवेशन वीडियो रही बहिनी होरी। अक्सर इतना घर परिवार में होत कि नंदे एक गिलास पानी तक का नहीं छूती अगर भौजाई आए जाती, तो वो तो बेचारी कहू के नंदे यहीं बनी के रहती। अगर तुम यही बीत करिहो तो काल का तुमहू तो आखिर भौजाई बनिहो, तुम्हरे साथे यही बीती होई। बाकी बहिनी होरी, आप लोगन का ये वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बतावत जाए भाई। नंद भाभी का रिश्ता कैसा लगा है और सहेली बदल दिहिन भाई अपनी सहेली का यहाँ सोच, तो आप लोगन का कैसी लगी वीडियो, जरूर कमेंट करके बतावत जाए भाई। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लीन करो, वीडियो का लाइक कर दीन करो आप सभी लोग, और एक प्यारा प्यारा सा कमेंट जरूर कर दीन करो भाई। तो तब तक के लिए मिलते हैं नेक्स्ट स्टोरी के साथ। आप सभी की नंद कैसी हैं, आप सभी लोग जरूर कमेंट करके बतावा जाए। तब तक के लिए प्यारी धमाकेदार स्टोरी के साथ, न्यू स्टोरी के साथ मिलते हैं। तब तक के लिए दिया जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।